पनिया बड़ा ठंडा हो यार। आरओ के पानी है। पारो के पानी है? आरओ के। अब का ठौक हो? नले के पानी देखे है? हैं? नले के पानी। अरे हम कुआं के पानी देखे, नले के पानी देखे है। तू गरीब आदमी। ए, ए, हम लाई लेते हैं, बड़ा नीक लागत रहा। का कहिए वो? अरे कह दिया कुकुर आए रहा, उठाए लेके राजू। चला अच्छा, इतना जा। ना कह सकता अगुआ होई चला के। ठीक बा। घरवा में आइ गए है, कौन लड़कवा देखात नाई हन। रुका, आवाज देई, देखी देखात हन कि नाई, लगत पढ़े वढ़े गए हन का लड़कवन। रोहन, ए रोहन, कहाँ रहे? इतना हम आवाज दे है, तार पता ना चलता। घरा में पढ़त रहे। तोरो दाढ़ी मोछ आइ गयो, तोरो जल्दिए बियाह करावे के पड़े। अच्छा। अच्छा, अच्छा मत करे, पढ़ाई करे, जल्दी से तार बियाह कराई। हाँ। मम्मी कहाँ हन? अंदरवा हन। जा बुला लियो, कह दा हुआ आई हन। जा। हे मम्मी, हे। का भैया? दादा अगुआ में बैठा है रूमवा में। कहाँ आए हैं? रूमवा में बैठा हैं तो बुलावत हैं। चला, देखी का बात है। हाँ, चला आवा। चला। अरे भौजी, नमस्ते। भैया मस्त रहे, बड़े दिन के बाद आया है। हाँ, आए हो, वही बताए रहे बतिया ना। अच्छा, अच्छा। आप फोन मत करी रहे, कुल जानत हो। जानत तो रहे, लेकिन ई नाई बताए रहे कि आज ही आई जाबे। ठीक है, अच्छा, हम पानी लेके आवत है, बड़ा धूप बाटे, तो जूड़ में आए होता का, तू तो घाम में चला आया। बहुत घाम हो, का बताई अब। अच्छा, ठीक बा, बैठा, हम पानी उनी लेके आवत है, तब हाल चाल होए। बहुत घाम हो। का करे परेशान होत रहू पानी बिदा? अरे भैया, इतना दिन के बाद हमरे दुआरे आत, पानी न पूछब त का करब, हमार का इज्जत बा तोहार। अच्छा, बैठे। कहो भैया, त उहे हमार एक्खे लड़कवा रहा, सदिया उदिया सोचे है कि नाय? देखे, जो बात चलाए रहे। तो लड़की एक फोटो लियाए है। अच्छा। हाँ, दिखाए बिदा। तो दिखाई दे। देखे, लड़किया ये बा। लड़किया तो बड़ी नगद दिखात बा। लड़किया नगद है, लड़किया पढ़ी लिखी है। हाँ। बीएससी करे बा, एमएससी करे है। हाँ। लेकिन बात एक्के हौ। का बात हौ? तू बियाह न कइ पेबू एसे। काहे के भैया? बाप इनकर दई न पइहैं। अरे भैया, हमें कुछ चाहे ओहे ना, खाली हमें लड़की चाहे। लड़की बहुत संस्कारी हो। त चट मंगनी पट बियाह करावा, ओमन का बाटे? लेकिन दई न पइहैं। ना दे पइहैं, हमसे लड़की से मतलब हो का, कुल लेने देन नाय होतई। यही दफे बताए थे हम। ठीक हउवे, हम लड़की से बियाह कइ लेबे, जैसे कहबा वैसे। तो चला, काल हम लियाई के आए समधी के। ठीक बा, लियाई के आवा, लेकिन बताई के आया कब अइबे। नहीं, काल आइब। अच्छा, ठीक बाटे। काल तैयारी करे रहू। भुलाया जिन, जल्दी की है। काल तैयारी वारी करे रहू। अच्छा। काल लियाई के आइब। ठीक बा। ठीक बा। ठीक बाटे। चली? चला, ठीक बा, जा लियाई के आया। चला, ठीक बा, चलत हई भौजी। ठीक बा। आगे चलत हई, आइत है तब, काल आइत है, ठीक है? ठीक बाटे। चला, ठीक है। जा भैया। ठीक बा। चली बहिनी, जवन हउवे हाली हाली कुल तैयारी करी, काल जवन हमरे बेटवा के देखुहार आवे वाला हैं। अब त हमरे मनई मन लड्डू फूटत, बेटवा के बियाह हमरे होई जाए। रिश्तवा बा बढ़िया बढ़िया ना। अरे भैया, का बताई तोहे, नंबर एक के रिश्ता बाटे। देखा फसाया उसाया जिन। घरवा आई उतरबा कि खाली गड़िया बैठे रहबा? इहे घर है? हाँ भैया, ये घर बड़ा, बड़ा घर है वो। और का, हल्के में लेहा का लड़कवा के? अरे राजू। लड़कवा एमबीबीएस करे हो। हाँ? और का? तब तो है, ढेर के मंगिहे उइहे न यार। अब चला देखा का होत है। हाँ? लेकिन समझाए दे है। देखा तो दबाई कराया। एकदम, एकदम, आप चिंता मत करे। हाँ, पूरा हमार जिम्मेदारी हो। हम अपन स्थिति कुल बताई दे है, जानते हैं। हाँ। वह ढेर बताया कि हमरे ऊ हो, ऊ हो। अरे राजू, ढेर के बताई तो हमें तब तो चूस लेंगे कहीं, हमें हे चाहिए, हो चाहिए। अरे मतलब बताया कि लड़किया हमार पढ़े लिखी हो। हाँ, लड़किया राजू, हमार लड़किया पढ़ले तब लिखल का, और का, बहुत कुछ ट्रेंड लड़की हो। हाँ, आवा, चला चला तब। घर आई। अरे कहो भैया अगुआ। अरे भैया, पहले गेटिया बंद करे देबे, एक तो रस्ते में पगलवावा चला आए है यार। कहो राजू, इतनी गाड़ी केकर हो? पूरा गाड़ी ओनही के हो, तोरे दामाद के। आय? हाँ, इतवार की गाड़ी चलत है, सोमवार की ऊ, मंगर की ऊ, और बुधवार की बुलेट चलत है। आय? और बेफे का अपाची से। और सुख के हे से? सुख के से। और शनिचर का स्कूटी से चलत है। आय? और चार चक्का बहुत है उनके लगे। हाँ, तब तो हमार बिटिया एकदम राज करे राजू। रेंज रोवर रखे हैं। लेकिन हमरे डर लागत अब कहीं ढेर के दहेज मंगिहे तो हम कहाँ से दे पाई? देखा, तहार बिटिया इतना सुंदर है, खाली तोर बिटिया सुंदरता बियाह होता। चला ठीक बा, अगुआ संभाल। दहेज 1 रुपया लगे, कहवत खर्चा उल्टा हम करवाई। अरे, हमरे बिटिया के बियाह कर देबा, हम अपने गमछा से तोहार चप्पल साफ करब। अरे भैया। नाही, नाही, बस पूरा खर्चा हम करवाई उनसे। चला ठीक बा, ठीक बा। चला। कहो राजू, ई केतने ऊपर हमें लिया चलत है? अरे अब खाली चलत रहा। हाँ। हाँ, बहुत ऊपर रहत हन। अरे राजू, तो गोड़ पिराए लगल हमार। तो बड़के घरे बियाह करबा त यही होए ना। अच्छा, एमे इनके घर में ऊ ना लगा हो का, जौन हो लिफ्टवा मिट्टवा का कहिए, जौन ऐसे जौन ऊपरा जात है ना, लिफ्ट लगा बा, लेकिन हमके आके पहले सीढ़िया दिखाई दे। अच्छा। लिफ्टवा त लगा बम्बई में, इतना चार चार पाँच पाँच महला बिल्डिंग, पूरा लिफ्टे से आवत जात है, रहते नाय। हाँ। आपके बिटिया परदेस में रहे। तब तो हमहू आई भी रहब समधियाने। चला, उ तो मालूम चले, समधिया के लगे चला। अब का भा काका? का भा? अब हमसे ना चढ़ा बन रहा हो। तो ही बता, हमें लड़किया देखावे लिया चलत है कि हमें यमराज के घरे लिया चलत है? काका, बस यही घर बाटे। हाँ। बस दू सीढ़ी और चढ़ ले बस। अब हमरे गाड़ी में जीव ना रहिए बा। बस दू सीढ़ी और चढ़ ले, फिर चला, व्यवस्था करवाए है, पूरा आइटम वाइटम बा, खाया पिया, स्वस्थ रहो, चला। अरे मोरी राम रे राम। बस दू सीढ़ी और हमार चढ़ ले। बिटियावा कैसे इतना ऊपर नीचे में करे? तो लिफ्टवा के था भी लगवाए हैं। अरे। तोहे कहे चिंता मत करा, तहार बिटिया परदेस रही। चला। पूरा नौकर चाकर कुल लगा रहे, का झूठे हाय हाय करे है। लेकिन हमें डर लागत है, देख दहेज वहेज न मांगे। ते काम करे, चली घरे का? नहीं, नहीं, चल, चल, चल भैया, चल। चला तब। चल। कहो यार, ये तो घरा बहुत बड़ा दिखात है। यही घरा बा, पहुँच गया, फैयात रहा है कब्बे से। चला, चला, चला। चप्पलवा निकाल दे। अच्छा, ये निकाल दे। आवा। चला। चला। बैठा। ये घर दुआर हो, बैठा। हे भगवान, का करे बेइज्जती करावत है, कुर्सी बैठे खाओ। कुर्सी बैठे खाओ? अरे यार, इतना बढ़िया, एकदम साफ सुथरा है, कुर्सी कैसन बैठे? राजा घरे आए है। तो ये तो यार, ई का कुर्सी है ना, हाँ? ई टाइल्स है, टाइल्स। लेकिन हाँ। माटी नाई है। अरे, प्लास्टर हो नहीं घरा? ई प्लास्टर नाई, टाइल्स है, टाइल्स। एप्पा बैठे से कुर्सी बैठे। अब है, ऐसे का कही है? अच्छा, ई टाली है? टाइली नाई, टाइल्स बोल जाते हैं अंग्रेजी में। टाली माली जवन हो यार। बेइज्जती कराई देबे। अच्छा, बेइज्जती न करे, हमें बतावल करा राजू, हम नाई कुल जानी थे ना। तब अब सही से रहा। चला ठीक हो। लड़कवा कहाँ बा, बुलावा। भौजी, लड़की वाले आए हैं ना, आओ पानी वानी लेके आवा, जल्दी से आवा पानी लेके। का ऊपरा देखत है? देखत है घरा कितना एकदम यार चिकन हउए सरवा। ई मड़ई ना ह, ई पक्का ह। हाउ कमरा लागो का? उ कैमरा ना ह। हाँ। मोबाइल देखे है, बड़की मोबाइल। बड़की ना, मतलब छोटकी उहे बटनिया टिप टिप जौने से वीडियो कॉल बात होत है। हाँ, हाँ, हाँ। जब बियाहवा पड़ गया, तार बिटिया बतियाए बेटउआ से वीडियो कॉलिंग। लेकिन हमरे बिटिया के मोबाइल थोड़ी न बा। तिनकरे बा न। तिनकर मोबाइल इन्हें बदे बा, हमें बदे बा? अरे, बहुत पैसा वाला है, दे दे हैं। ओ, एके अमाउंट देवाई दिया है? पहले अपने ले ले, तब बिटिया के बियाह हो जाए, बिटिया खुद ही देहे तो हैं। हो, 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 हो। समझा कि ना? हाँ, हाँ, हाँ। ऐसे तोहरो घर बन जाए। हमरो बने? समझा कि नाय? हम आई कि रहब का करब घर ले जाई के? लेकिन लड़कवा अकेले हो। अकेले हो, हमारे अच्छा, तोहर एक्के बिटिया हो ना? और का करब हम? वहाँ के बेच के हम चला आई भी रहब। यहीं रह, का करबे? और का? चल, बुलावा, लड़कवा बुलावा। पनिया पी ले, अरे बुलावा। पनिया पे पिए थे, लड़कवा बुलावा पहले, देखी राजू, रिश्ता पक्का हो जल्दी से। इतना चिल्लावा तब देख चुके रिश्ता, रिश्ता अच्छा, है। अच्छा ना चिल्ला। पहले पानी पिए। गुड़ खाई जात है। केहू देखत ना हो। आराम से तोड़ तोड़ खाया। एक एक खाई लेती और बाकी धइ लेती जेबा में ने। बता हसीन। चला ठीक है, अच्छा। लेकिन तार आदत जाए न। चल बता हसीन। अब बड़ मनई होत है, अब तुहू जाबा गाँव, सब कहे, "रे भैया, उनका बिटिया कहाँ बियाह करे है?" बम्बई में चार चार ठे फ्लैट है, बिल्डिंग है, कुल है। अब बेइज्जती करइबे? अब तनी जहाँ रहे एकदम सही से रहे, ताव से रहे। ठीक बा? अरे बस करे, रख दे पनिया थोड़ कहीं में। पनिया बड़ा ठंडा हो यार। आरओ के पानी है। पारो के पानी है? आरओ के। अब का ठा हो, नदी के पानी देखे है? हैं? नले के पानी। अरे हम कुआं के पानी देखे, नले के पानी देखे है। तू गरीब आदमी, बाल्टी से पानी काढ़े वाला। हाँ यार। हाँ, तिनका सबके बनाओ टंकी। अच्छा, मतलब ये टंकी, टंकी। अच्छा, हाँ, जो शहर में बड़ा बड़ा पानी टंकी रहता है। तुमन लगे थे मशीन, लाख 1.5 लाख के मशीन लगवाए हैं। अच्छा, तब सेठ आदमी हैं। ओह। जवन पानी मुकेश अंबानी अंबानी पियत हैं, उ पानी पिए है। अच्छा, तब पनिया बड़ा नीक लागत है। ऐसे ना, एक आध बाल्टी पनिया हमें दे दिया, घरे ले जाबे। चुप रहता है, बस सुन लेंगे तो का कहिहैं। अच्छा, हाँ यार, लड़कियों को बुलावा, लड़कियों को बुलावा, जल्दी देखी। भौजी, अरे मिलबू? आए हैं समधी, आओ मिल ले। हे, ई केथक पानी हो? अरे, ई पानी ना, ई मच्छर मारे वाला हौ। नमस्ते, नमस्ते। बा, बेइज्जती कराई देबे। और भैया, हाल चाल? ठीक बा। रख दियो जात के धीरे से। के हो, ई के हो? लड़कियवा के महतारी है। अच्छा, लड़कियवा के माई है। समधी नमस्ते। मस्त रहे। तो लड़किया बोलावत के, लड़किया के माई बोलावत है। पहले इन्हें देख ले, कुल नहीं। अरे, तो हमें बियाह करे का इनसे, जौन हमें न देख ली। हमें लड़किया देखे को, अपने बिटिया के बियाह करे बदे। लड़किया इनकर हीरा हो, हीरा। अरे, तो बोलावा। और तोरे लिए का हो? हमरे तोरे का हो? पहले बातचीत करबे। हाँ, बतिया करा। लड़की कहाँ रखबे, कैसे का? का पता लड़कियों नामे कुछ न होए, ये और केहू बेच बाच दे। अरे तू अगुआ, हम तोहसे बतिये, हम उनसे का बतिये बे तू? अगुआ है तो बतिया ले समधिनियों से अपने। अब तू सब समधी समधा हो जाबे, रहबे, अइबे। ए भैया अगुआ, बिटिया के यहाँ अपने। तू कुल जानत है, उन्हें गते गते कुल समझाई दी है। हम का बतियाउब राजू? चला हम समझाए, बुलाओ अपने बेटवा के, अब बहुत अबेर होइ गया हो, बुलाओ फटाक से। तो हाँ, बेटवा लिया आवत है, देख ले भैया। हाँ, बुलावा। अच्छा, ई मच्छर मारे वाला हो? देखा, देखा, हमरे घर बहुत गलत करत है ई। हमरे घर बहुत मच्छर लाग रहे हैं, ई गलत करत है, एमा मशीन लगत है। मशीन लगत है? देखा, गलत करत है, एके रख दे, जाए दे, देखा कहीं चोरे हो का है, कुल तोहरे होई बदवा में काहे चिंता करे है, रख दे, जाए दे, रख दे, वही रख दे। आई हैं दू जने। चला, नमस्ते कर ले यहीं से। ए, खुश रहा बेटवा जी, या बड़ा खोइया। ये तहार दामाद बने। ये भैया हमार लड़का हैं। अच्छा। हाँ, सामने बा, देख ले। भैया हिंदी उंदी पढ़ लेत है? हिंदी कहा थे महाराज, अंग्रेजी पढ़े रसिया से, एमबीबीएस करे हैं, दिखत ना है टोपी चश्मा। पसिया से? रसिया, रसिया, जहाजी जात हैं, जहाजी से। जहाजी से पढ़े जात हैं? जहाजी जात हैं, जहाँ रहत हैं। कहाँ रहत हैं? रसिया। तो यहाँ के रहत है? अब पढ़ाई पूरा होइ गया, वही आवत हैं, इनकर हॉस्पिटल हो चार ठे। ई कैसन बचवा, घाम वाम ना लागत है, कैसन मुड़वा में टोपी पहिने है? चुप रहता, शौकीनी है ये आजकल के। हमार लड़का हीरो हउआ, ई हीरो का टोपी हउआ। अच्छा। हाँ भाई, शौकीनी है। अच्छा, जौन अमरीश पुरी लगाए रहा हाँ, पिक्चरिया जौन घड़ियो, घड़ियो बाटे गायब होए वाला इनके लगे। हाँ। ऐसे दबावत हैं, गायब हो जात हैं। अरे, गायब हो जाए तो हमारी बिटिया कहाँ जाए राजू? पैसवा बा, कुल होइ जाए, वापसो आवत हैं दबाई के। अच्छा, ठीक है, हम मिस्टर इंडिया देखे रहा पिक्चरिया ना? तो घड़ियवा हमें देवाई दिया। चुप रहा समधी, पहले लड़कियवा देख ले। लड़कियवा पास, पहले हमार बतिया सुना, घड़ियवा हमें देवा देबा ना, तो हम घड़ियवा से अपन दबाई के गायब होइए, चोरी कई के अपन बना लेब कुल। खुद ही तो है, इतना बढ़िया दामाद देवावे तो है, खार खूब बहुत सेवा करे लड़किया। एकरे केहू बा नाय, खाली महतारी है न, का करे लड़कियवा पैसवा कुल। एकरे मटरिया के मान नाई कुल होइए हमार ने। अरे ठीक हो, लड़किया पास हो गई, लड़किया पास हो, भेज पास हो ना? हाँ। जा हो अंदर लिया जा, हम बतियात हई, जा। चला अब चलिए घरे। चला। पसंद आए? अरे एकदम पसंद बा राजू। घर दुआर देखा? अरे घरा दुआर में देखा था, टाली माली लगा बा। एकदम खरा सोना है लड़किया। हाँ राजू। बिटिया तोहार समझ ल ना। एका तो खेत ओत बा। खेत? हाँ, हम जाबे 2 नंबर मैदान करे। अरे भाई, खेत ना, ये बाथरूम बना है अंग्रेजी वाला। अंग्रेजी वाला? ये डब्बा सब्बा ना चलत। हाँ। टोटी से डायरेक्ट तहार सिस्टम कुल सफा हो जाए। मतलब टोटिया में लैट्रिन कइया थे? खाली बैठबा कुल हो जाए ऑटोमेटिक। हे भाई, हम जाते अपने काम कर लेबे। चला ठीक बा। नाही, लड़की पसंद होई कि हम बताई दे है, तार बियाह होए। बियाह होइए ना? बियाह हुए। पक्का बियाह कराई देता भाई, ऐसे घर हम खोजत रहे अपने बिटिया बदे। अब जा तू गाँव में लड्डू बंटवावा सारे के, मिठाई बंटवावा, एकदम ताव से रहा। अच्छा, ठीक है, यही हम लाई लेते हैं, बड़ा नीक लागत रहा। का कहिए वो? अरे, कह दिया कुकुर आए रहा, उठाए लेगे राजू। चल, अच्छा, जा। इतना ना कह सकता अगुआ होई के। ठीक बा।